माई। अरे निकल रे दहिजरे पूते, चल, केतनी देर तैयार होबी? हुआँ देखा तो है, हमरे बिटिया के मार मार के भगाइ दिहे हैं। बिटिया हमार दूसरे घरे आके लुकान बाटे, ये दहिजरे पुतौ निकले ना आवत है। अरे माई, बस बस, तैयार होइ गए, आवत है। अरे उछिन्नी गाड़ू, हुआँ हमार बिटिया दूसरे घरे लुकाई के बैठी बाटे, ये तू सजत बजत हया, मेकअप करत हया, निकर जल्दी। ई हमार माई ना त और आफत कइ देबा, का जानी कहाँ पैंटवा धरे है, ना मिलत बाटे। कुल गंधुआए गंधुआए धरे है, एक ठो साफ रहा, का जानी कहाँ धइ दिहन, मिलते ना है ना। का करे लागे दहिजरा के पूते, निकलत है कि नहीं? ए माई, आइ गएन, काहे अत्ती मचाइ देहे हयू? अब्बा उछिन्नी गाड़ू तुहिन का उड़ाइ दिया, हाँ, हमरा गुस्सा लगवाउबा तो। हाँ? चल माई, आइ गएन। दहिजरा पुतौ, तोहरा समझ में ना आवत बा, हाँ? हुआँ हमरे बिटिया सतावत है उछिन्नी गाड़े, हमरे बिटिया मारत पीटत है, डर के मारे बिटिया हमार दूसरे घरे आके लुकान बाटे, और तू हियाँ 12 घंटा लगाए है। लेकिन करे माई, अबहीं तो दादा गड़िया लइके ना आए हैं, कैसे चलबी? उछिन्नी गाड़ू का मेन टाइम पे काम भदरान रहत है, लइके उड़ गया गड़िया। कौनो बात नहीं ना, गड़िया घोड़ा का तेल लगावे, चल पैदल ही चली। अरे माई, 5 किलोमीटर जाए के बाटे, पैदल पहुँचत पहुँचत तो दोपहर होइ जाए। अरे दोपहर कैसे होइ जाए उछिन्नी गाड़ू? हमार नैहर 20 किलोमीटर दूर रहा, तो हम 5 मिनट में पैदल पहुँच जाती रहा, इनका 20 मिनट दिन भर लग जाए। चल हम चलत हई ना, हमारे पाछे पाछे आए रहो। ठीक बा माई, चलो। आज ना उड़ाई देहन उनका उछिन्नी गड़ऊ का, और उनके भौजाई का तक कहीं नहीं लागे। हमरे बिटिया सतइहैं, हमरे बिटिया का, चंपा कली के बिटिया का। अरे एक एक जने जवन मार मारब ना कि ठिकाना न पइहैं। भगवानी माई, हमहू के मार डारे अपने साथे साथे। नहीं, मैं जानती ना कैसे पंगा लेहे हैं। हाँ, अब अगर हमरे बिटिया ना एक्को खरुआ चाहे हुए, तब मार मार के एक जने उड़ाई दियब गोली से। वही का जाने हैं। ना भूसी निकल लिहन एक जने का ना, त हमरा ना चंपा कली ना। होत देखा, जौने के मारा हम तो कहन कि सास ससुर हइये नाय हैं, दुई भाई हैं, आपन देवराना जेठाना रहिहैं, आ मिलके बढ़िया रहिहैं, आ करिहैं खइहैं, तवन होत देखा, न्याय भतरा काटो, हमरे बिटिया के हब्भारू कई दे हैं, बड़ी जेठानी का मुँह बनी हैं। आज इनके सगरा मलकई ना झारी लिहन ना, त हमरा नाव चंपा कली ना। हमरे बिटिया सतइहैं, खाए के न देइहैं, बतावा ले, टहल कराए कराए मार डरावत है हमरे बिटिया का, हाँ? ऊपर से मरुआवत पिटुआवत है भतार काटो। आज इनका ना हम करनी बनाई दिहन त वही लागे बताइहैं। अरे माई, का करे रही हम बार बार आत है, देखा थे सब मने वाला खाता है। चल अब्बे घर पहुँचे, जवन कहे खोए कहे। दहिजरा का पूते, चुप्पे रहा, लखात है तो लखाई दिया, हैं? का हमार मोती तूर लिया है? का हमरा देही में आगी लागी बाटे, ये दहिजरा पुताऊ कहत है चुप रहो। उन्हें मारा हम कर्जा उधार लइके बढ़िया धूमधाम से अपने बिटिया के बियाह करायन। हो देखा, खियत तक गिरह धई दिहन कि हमरे बिटिया कौनो सामान कम ना हुए पावे, ना ससुरारी कदरी ना हुए। तवन हो देखा, यतना देहे लेहे के बादौ बहिनी हमरे बिटिया के मरिहैं, हमरे बिटिया के घर से निकालिहैं। अरे ना इनके सबका हाथ गोड़ तूर के ना जिहल करवाई दिहन, त हमरा नाव चंपा कली ना। चंपा कली से पंगा लेइहैं, चंपा कली का चीज हुए ना, आज दिखाई देइहैं। वही जवन है घुघुट्टा है, मरकुटा है, कहा थी नहीं, बुलेट दिया, बुलेट, बुलेट, बुलेट दे दिहन, बुलेट पे बैठ के उड़ती हैं, आ हमरा बिटिया कदर नाय करती हैं। फ्रीजा मांगे रही, फ्रीजा, खेत गिरह धई के फ्रीज दिहन इनका, तौने हमरा बिटिया के मारत पीटती हैं। ए नानी, ना तोहार घुघुट्टा नोच लिहन त कहीं वही लागे। हाँ, आवे त दिया हमका, पहुँचे त दिया, आ तोहार करनी न बनाई दिहन त कहीं। भगवान, चुप रहू माई, चुप रहू। चल वही जवन कहे खोए कहे, देखत है सब मनैवा हंसत हैं। कौन दहिजरा पूत हंसत बा? कौन हुए का उछिन्नी का भगवती माई का लूट के लइके जाए? ओकरे घरे ना झगड़ा हुअत, हियाँ हमरे बिटिया की जिंदगी तबाह होइ जात बा, बर्बाद होइ जात बा, और ये सब हंसत हैं। आज का हमरे बिटिया के साथे हुअत बा, बिहान के इनके बिटिया के साथे ना हुए, दांत निकारत हैं, हंसत हैं। अरे हम दतवा तूर दिया, एक्का गोली मारब ना, तब पूरा मुँह उड़ जाए। अरे बस कर माई, बस कर, अब जिन बोल नाई, हार्ट अटैक आइ जाए तोरे बोलत बोलत। हार्ट अटैक हमरे ना आए, हार्ट अटैक तो उन्हन के आए अब्बे। का त चुप रहो, चुप रहो किहे है, हैं? बताओ, हमरे बिटिया साथे इतना भारी अन्याय हुअत बाटे, इतना जुल्म हुअत बा, अ त कहत है हमका चुप रहो। अरे हमरा अंगार जलत बा करेजवा मा, भभकत बा हमार करेजवा, हैं? हमार एकदम खून खौलत बाटे, आ तू कहत है उछिन्नी गाड़ू चुप रही। अच्छा ठीक बा माई, ना चुप रहू, बोल, जेतना बोले खोए बोल, कहि दे एक ठो माइक ले आई, लगाई दी, अपन चिल्ला चल रही है भर में, 10 मनई और सुने। तोहरो बलम कप्तान हो, संग सखी हमरो किसान बा, ओ सखी हमरो किसान बा। तोहर बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ त जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। ये हमरे देवरऊ का जानी कहाँ दिन भर उड़ा रहत है। जब से मेहरी चली गई ना, तब से एनहू ठेकान नाई लागत घर मा, हरदम बहिरन बहिरे उड़ा रही हैं। आइ जाए अब्बा, एनहू का आज हम भद्दरा उतार ली थी। इनका मेहरी तो बौरानिन बाटे, साथे साथे एनहू बौराई गवा है। का भौजी, दुआरवा बैठ के काव करती है? इनका रखावत है, और काव करत है दुआरवा बैठ के? ई बतावा कहाँ गवा रहा? दिन भर उड़ते रहत है। अरे भौजी, गए रहन कामे के सिलसिला में, जहाँ कमावा करत रहन, उ कमावा अब खतम होइ गवा, तो उहे ठेकेदार गए रहे देखावे काम, कहीं चला अपन देख आवा, जब बिहान से आवत जाए काम करे। हाँ, तो जहाँ जावा करा, बताई दिया करा, ऐसे अपने मन के ना निकल लिया करा। ठीक बा भौजी, अब जहाँ जाब तो बताई के जाब। अच्छा सुना, वह जवन जाके बैठी है नानी खिया, मोटका भैंसिया खिया, जाके उनका तिनची चटाए आवा। और जाके उनसे कह दिया, जवन चढ़ाई बढ़ाई है ना, वह उनका पार ना कह देई है। उनके सबके कहे में आई कि जाके उनके घरे बैठी है। ए, जाए दिया भौजी, का करे, कहा जाई? और ये तो अपने मन से गए हैं, का हुआ अपने सब भगाए हैं उनका? हम थाई कुल बतिया, वैसे सुख नाई देखा जाती बा, तबे हमरे देवरानी जेठानी में आगी लगाए बाटे। भौजी, एक काम न करी, जाए तिनची डेरुआई धमकाई, जाए के कहि दी कि हम जात हई थाने और जात हई पुलिस रिपोर्ट करब तोहरे कुल घरन के नाव। कहि देब हमरे मेहरारू का इनके सब लायक राख लिहे हैं अपने घरे। के मारा देखबू ना, खुदे भगाए देइहें, कहिहें जा अपने घरे बहिनी, ना हमरे सबका पुलिस अइहें पकड़ के लइके जाइहें। कहा था देवर जी, जाए ऐसे कहा। हाँ, उ मोटकी जौन बा ना, मोटकी हथिया जौन बा बुलडोजरवा, उ बहुत हरामिन बा। अबही जानते ना का तू? अरे भौजी, वो मोटकनौ खाली ना है, उनके कुल घरे वैसे है, कुल घरे बहुत हरामी है, एकदम कलाकार है। देखियो ना कैसे वही दिन पकड़ के मारे लागे है अपने दोनों जने का। अरे देवर जी, हम तिनची चूक गयन है, चूक गयन है, नहीं उनका मोटका उतना उठा के पटके हुए, तुरंत तुरंत उनका फूटिन जात है। तू तो धोखा से हमका पटके पाई गई नी, तब मार दे रहे दुई चार लात, नहीं तो हमका मारे पौती। अरे भौजी, वही हाथा पाई मा तीन डंडा हमका मार दे रही मोटकौना, यह जान ले हमार खूने खौलत बाटे। हम सोचत है कब हम बदला ली। देवर जी, सीधे हम जा और कह दिया वहाँ से खदियर दिए। हाँ, पटीदारे घर में ना रहे दिए, एक बार पहले बताई दिया था। जब रिसिया के गए हैं तो जाए अपने नैहरे, का करे पटीदारे खिया जाए के बैठी हैं। कावले, केतनी बदनामी हुआ बा देवर जी। सब देश दुनिया कहत बा कि नाहीं कहत बा यारी बगल कि हो देखा, फलाने मेहररुआ जाके उनके घर बैठी बाटे। बताओ रे भौजी, गाँव देश टोला पड़ोस के मनई का कहत होइहें कि बतावा, मनसेधू छोड़ के दूसरे घरे आए के रहती हैं। अरे तो देवर जी, ये कई कहाँ उनका ख्याल बा कि केतनी इज्जत घटत बा हमरे सबके। अच्छा तो ठीक बा भौजी, जात हई हम यही लागे, यही लागे जात हई धमकी दे के अउबे। हाँ, सीधे कह दियब, रहे खोए आए हमरे घरे रहे, और नाही तब उनके घरे ना रहे के बाटे। हाँ, पहले बताई दिए थे। बतावा ले, हमरे सबका एकदम से बेइज्जती करावे पुतारू भाई हैं। बहुत दिन से हमार गोहूँ या चना के घुघुरी चबाए के मन कहत रहा, त बहिनी आज गोहूँ वहूँ निकाला रहा भूसा मा से और बनाए है पिसावे के ताई, और एक कटोरिया निकाल ले है, अब एका चलत है भिए दियब, और एक कटोरिया चना, दोनों भिए दियब, और बढ़िया बिहान सबेरे मजेदार घुघुरी बनाउब। गोहूँ घुघुरी काहे से हमका बहुत बढ़िया लागत है। टेस्टी तो जवन रहत रहबे करत है बहिनी, साथे साथे बहुत फायदेमंद रहत है। हाँ बहिनी, सही कहत है, गोहूँ और चना के घुघुरी खाई लिया, जान लिया, दिन भर चाहे तू खाना ना खा, तब तोहरे कमजोरी महसूस ना होए। ये बहिनी, अबहीं तिनची ठंडा ठंडा मौसम बाटे, जवन बनावे खाए खोए बनाए खाए लिए, ना बहिनी गर्मी आए जाए ना, त गर्मी अउते बहिनी कुछ खाए पिए के मन कहबे नाहीं करत, त काव खाए। हाँ बहिनी, आवत बा गर्मी, अब तो दिन भर पसीने से एकदम देह भीज रहे। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया, पोंछत पसीनवा से भीजई अचरवा, पोंछत पसीनवा से भीजई अचरवा। रही रही के अकुलाए हमार जिया, रही रही के अकुलाए हमार जिया, रही रही के अकुलाए हमार जिया, गर्मी के दिन आए हमार पिया। देखे इनके मोटकऊ के, मेहरारू के हमरे बैठाए ले हैं अपने घर मा, और बैठ के अपना गौनई गावती हैं। हमार जिंदगी बर्बाद कइके हियाँ मंगल गीत गावती हैं। भौजी, ए भौजी। गर्मी के दिन आए हमार पिया। अरे कुछ हमरा वाली सुनबू कि बैठ के भजनिया गाउबू? हाँ, का कहत हया? कहो भौजी, बतावा, तू काव करत हयू, हाँ? और काव करे चाहत हयू? हम तो भैया वही गाना गावत ही रहन है, और चना गोहूँ घुघरी बनावे चाहत हई। ऊ कुल हम नाय कहत हई, जानियो कि नाय? हमका साफ साफ बताई दिया, काव करे तू चाहत हयू? इन्नी गाड़ू नहीं के गोल गोल घुमावा जिन, हमका साफ साफ बतावा, काव कहत हा? अरे कहे आए हैं तू तो बतौते काहे नहीं काव कहत है? तब मोटका भौजी कान खोल के सुन लिया, हम जात हई तोहरे कुल घरन के नाव FIR करे। काव कहे? FIR करे जाता है? कौने जुर्म में दहिजरा क पुताऊ? काव किहे हई? FIR लिखावे जाता हमरे कुल घरन के नाव। तोहार मनसेधू, तोहार बेटवा और तू तीनों जने मिलके हमरे मेहरारू के राख लिहे हया। छिन्नी गाड़ू, आपन जबनिया तंची संभार के बोल्या, नहीं राखी लगा घैंच लिया तोहार जबनिया का, जान लिया, हाँ। मोटका भौजी, अब तू ज्यादा बोलती है, हाँ, अब तोहरे कुल घरे जाबा जेल। अरे भाग दहिजरा क पूते, हमका तैं का जेल भेजबी, हाँ? अरे हमका जेल भेजे पहले ना, तैं का हम शमशान पहुँचाई दियब। हाँ? ये सरऊ काव करे आए हैं माई? अरे देखत है बेटउआ, देखत है किस गंदा गंदा आरोप लगावत बा उ छिन्नी गाड़ा। कहत है कि तू, तोहार बेटवा और तोहार मनसेधू तीनों जने मिलके हमार मेहरारू राख लिहे है। हाँ? ए काव भा मालकिन, केथुक ताई अपने दुआरवा शोर शराबा मचाए है सब जने? अरे देखत है वो झिनकू बप्पा, ये हैया काटू आए हैं, और कहत है जात है तोहरे कुल घरन के नाव रिपोर्ट करे। का रिपोर्ट करे जात है? अरे दिमागवा ठिकाने बा कि नाई ना? आय? अबही कलिहा कूटा गा रहा त भुलाई गया। ए भैया, ज्यादा जिन बोले, बताई दियत है, हाँ। पटीदार हुआ, पटीदारे खान रहा। हमरे परिवार में दखलअंदाजी दिए कोशिश जिन करे। सुरऊ नहीं के, एक ठो मेहरारू त ढंग से राखिन नाई पावत है सरऊ, अब आए है हमका धौंस देखावे। अच्छा, हम नाई राखी पावत रहन, तबे तू सब जने लाइ के राखी लिहा। जबनिया आपन संभार लिया, नाई अब्बे जवन मार मारब ना कि दुरुस्ते होइ जाबा, हाँ। ओइ दिन ओका बेचारी तू और तोहार भौजाई मिलके इतना मार्या, इतना पीट्या, ओकरे बाद आया हमें दुआ से दिए। और बहन बिटिया बियाह के लइके आए है, ओका मारे पीटे के ताए। आए सरऊ, बता, बता। सुना, बियाह के देखवारी हम कराए रहन, जिम्मेदारी हमार हुए। अब्बे बिहान का कुछ हुए जाए, ओका इतना मारत हा, पीटत हा, जहर खाई लिए, फांसी लगाई लिए, कहूँ कूद फांद के मर जाए, तो केकरे ऊपर जिम्मेदारी आए? हैं? हमरे ऊपर आए कि ना आए? देखा भैया, पटीदार हुआ तो पटीदारे खान रहा, हमार मेहरारू कल्लम निकाल दिया, हम लइके जाब, हमरे घरे चल के रहे। अरे तोहरे दम हुअत मेहरारू राखे का ना, तो इज्जत से रखता मेहरारू, मेहरारू के बेइज्जती ना करते, मरता पीटते ना। हाँ, ये उछिन्नी गाड़ू अपने भौजाई कहे माई के, ओकर बेचारी कदरई नाई करते, ओका मरिहैं पिटिहैं, इनके भौजाई तौ लगाए रहे, और इन्हीं भौजाई कहे नहु माने। अरे का उ केहू बहन बिटिया ना हुए, हैं? आय बाय तोहरे सबका झार सहायता ही है। पलाए है उनकी माई का, आवत हई हैं। आय जइहैं तब वही लागे हम जौन होए खोए तौन होए। मन कहे अपने साथे लइके जइहैं, मन कहे तोहरे घरे करिहैं। लेकिन जब तक हुआं से नाई केहू आवत बा, तबले हम भेजब ना, यही हमरे घरे रहिहैं। चाहे तू नकुना रगड़ डरावा। बनवारी भैया, ये तू ठीक नाई करत हा, बहुत महंगा पड़ जाए तुमका, बताए दियत हई। कुल घरन का ना जेल कराए दिहन तो कहे वही लागे। ओ देखा यार, कैसा रहू के गलती किहे हैं, तब के आए के चढ़ के नर्राता है हमरे दुआरे खड़ा होई के। मार रे कुल मिला, मार, मार, जुट के मार ये का। अरे बेटा, वाह, वाह, धई के हुमुक दिया जाए, यही सोझ होई जाए उछिन्नी गाड़ा। फिर दोबारा मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे। खबरदार भौजी, हाथ जिन लगायू हमका, ना फिर जान लिहू, कोर्ट कचहरी, थाना पुलिस सब यक कई दियब। लिया हैया काटू, लिया, लिया, करा थाना पुलिस, करा, करा, केतना थाना पुलिस करबा? मार सारे को मार, मार। अरे बापा रे, अरे मैया रे, अरे भौजी बचाओ रे। रह जा माई, रह जा, हमहू का आवाई दे। लिया सरऊ, लिया, लिया, थाना पुलिस करबा, करा थाना पुलिस। अरे बापा रे बापा, अरे हमें मार डरावत है कुल घरे, अरे गोड़ लगा हो, अरे भौजी बचाओ रे। ए मोटका, बस! अब हाथ जिन उठाई हमरे देवर के ऊपर, नहीं फिर अब्बे दुनिया यहर का वहर कई दियब। ले, ले, दुनिया यहर का वहर कर, ले। जी, ठीक नाई करत है, बताई दियत है, हाँ। हमरे ऊपर तू हाथ उठाई, हाँ? हाँ, अब भाई मजा आई। कहत है हमरे देवर जी के ऊपर हाथ जिन उठावत जायो, ना फिर भलमनसी बिगाड़ दियब सबके। अरे पहले तो अपन देख देवर जी का तो बाद में देखे। अरे मोरी मैया, अरे बापा रे, अरे गोड़ लगा हो, मटकी मार डावत बिया। मार मटकी मार और मार। आ यह सबसे ज्यादा डाइन बाटे, यही के जाति उ बेचारी रहे नाई पावत बा इनके घर में, यह सबके काल बाटे। जेठान बनी है बड़की, इनकी जाति देवरान इनका न रह पावे। मार यही, मार यही, यह सबसे ज्यादा हरामिन बिया। भौजी बचावा हो, मार डावत आए हमका। चुपाई मारे देवर जी, ये हमार खुद जीव गारे परा बा, इनका काई कैसे बचाई? अरे देवर जी, कौनो काम भागा यहाँ से। का करे भाग लिहू नानी, का करे भाग लिहू? आवा, आवा दी, बे मजा चखाई, आवा। चला अब गइन, अब पाए गइन प्रसाद ना, अब गए दोनों जने, अब ना अइहैं दोबारा कहै कि पठाई दिया हमरे घर। अब तरहत होई गए, अब ना देखाई परिहैं। आवा भला, वका बेचारी के मारे हैं राकुत भारे के है भतार काटा को गुट्टा हो। बतावा भला, काव रहन और काव से काव होई गयन। हम तो सोचे नाई रहन कि हमार ई हालत होई जाए। जब से मेहरारू हमार चली गए, तब से हमार जिंदगी तो एकदम बद से बदतर होत चली जाती बिया। ये भौजी हमार तो हमका काहे लायक नाई छोड़ती हैं, लेकिन हम करबई काव करी, लेकिन हम करबई काव करी? इनकी आगे हमार कौनो बस चलबई नाई करत। कौनो बतिया कही थी धई के हउहाई लिया थी, डांट दिया थी, हमार बोलतीन बंद होई जात है, हम कुछ कहिन नाई पाई थी। तो करबई काव करी? झक मार के उनके बतिया माने के परत है। हम तो बहुत ज्यादा डिप्रेशन में चला जात हई, बहुत ही ज्यादा परेशान हई, काव करी काव ना करी, कुछ समझ में ना आवत बा। हे देखा इनका, ये हियाँ आइके पसराए हैं। और कब से हम गौवा भर में हेर के आवत हई। का है? कौन लड़िया ढकेल के आवत है? मार थकी गवा है, पसर गए यही दुनिया। का बा भौजी? पसरे पसरे भौजी भौजी करत है, उठ के बैठ नहीं पावत है का? मने कौनो काम धंधा नहीं ना तुमका का? तुरंते पसरी गए यही दुनिया। अब भौजी जवन जवन कमवा कहे रहू कुल कमवा त कई डरायन। अब कुल टहलिया कई के छुट्टी पाए रहन त कहन लवा तिनची आराम कई ली। हाँ, लड़िया ढकेल ले है, जैसे लगे बा हर जोत के आए है, हमार तोरे थकाई लाग गए बाटे, आराम करे चला है। मने जेतना काम हम कहबै, वतना ही काम करबा। अपना दिमाग लगाई लिया करा तिनची, अपना दिमाग से कुछ काम धंधा कई लिया करा। अब तो का करी भौजी, अब जवन जवन कहे रहू तवन तवन तो करन है। बर्तन मांजन, खाना बनायन और गोबर बहायन, तब कुल कई के छुट्टी पायन, तब कहन लवा तिनची आराम कई ली। पहले तू खटिया छोड़ा, यही आवत बताई, खड़े खड़े हमार गोड़ पिलाए लाग। तिनची बैठी तो पहले आगे बताई तुमका। हाँ, तो का कहत रहे हैं? बर्तन मांजा, खाना बनाया, गोबर बहाया, यह इतना कई लिहा टहल होई गए, और कौनो काम नाई ना घर में? और कवन काम बा भौजी? नहाए के कपड़ा धरे है 2 दिन से, वका के छांटे? तार माई आई है छांटे का? अरे तो भौजी, नहाए के धरे हऊ तो छांट लिया जाए के, तो का अब हम तोहर कपड़वा चलबै छांटब? काहे ना छटबा? का हुआ छांट देबा त खियाई जाबा कि तोहरे छूती लाग जाए? आई हाँ, कुल कमवा करते है, तो वह कपड़वा छांटम तोहरे बड़ी शरम बाटे। बर्तन मांजत हा, चूल्हा बारत हा, खाना बनावत हा, तब तोहरे शरम नाई लागत बिया। और कपड़वा छांटम शरम लाग जाए? चुप्पे चाप जा, और हमार धोती खूब बढ़िया से टिकिया रगड़ रगड़ के बुरुस मार के खूब नीक के एकदम साफ कई के फैलावा छांट के। आए तो भौजी, तू ही आपन कपड़वा छांट लियबू तो का होई जाए? अब हम कपड़ा छांटी, अब केहू देख ले तो का कहे? आ देख ले तो देख ले, वहाँ हम केहू डराई थी का? बड़ा आए हैं देख ले, सब अपने अपने घर का देखा, हमारे घर का देखा जरूरत ही नहीं है। क्या हियाँ बड़ा दूध का धुआवा बाटे, आया है बड़ा देख ले है, जे कुछ कहे ना तो हमसे बताया, हम निपट लिए बस। आ चुप्पे चाप अब जाके धोआ कपड़ा, ज्यादा कबुआधन हमसे किहा जिन, बताई देती ना, फिर भद्दरा उतार लिए तोहार, हाँ। ज्यादा कानून हमसे बतलावा ना, तो जैसे तोहरे मेहरिया खदेर दिया, वैसे तुहू खदेर दिया बा। अच्छा ठीक बा भौजी, बतावा कहाँ धरे हऊ कपड़वा, जात हई छांट के फैलाई दिया। वही नलका के लगे धरे हई चौकी पे, जाके छांटा और बढ़िया से धोया। हे भगवान, अब हमरे जिंदगी में है लिखा बाटे, चली भौजाई के साया धोती ब्लाउज छांटी। अहे सुना देवर जी, खाना खाई ले है, बर्तन कुल खलिया धई दे है, यही लगे बर्तनवा मांज लिहा लगे हाथ। अरे भौजी, सबेरे से लइके संझा ले हमहिन बर्तनवा मांजी थी कुल, एक आध दाईं तुहू मांज लिया। का कहे? हमहू मांज ली? चुप्पे चाप जाए के मांज धोए धरा, बे मांज दी तो खा लिहा। मेहरे तो चली गई तोहार मजे से नैहरे में बैठी बाटे, तो करे के? तू ही सब करबा, तू ही से सब कराउब, हाँ। अब खड़ा जिन रहा, चुप्पे चाप जाए के फटाफट जेतना काम के है कई के आवा। अबे बहुत काम करे के बाटे, जल्दी जल्दी खत्म कई के आवा दुई काम, तब वही लगे और बताई। यही ले भले भगवान हमका उठाई लिए थे तो भला रहा। हाँ, एक तो मेहरारू छोड़ छाड़ के भाग गए, दूसरे ये हमार भौजाई हमरे जीव के मारे हैं आफत किहे हैं, सुख से जिए ना देती हैं हमका। वनहन बीचे रहा, सब्जी रोटी लेके निकल जात रहन कामे पे, दिन भर अपन कामे भिरान रहत रहन कि चूल्हा चौका छुट्टी पाए रहत रहन, लेकिन ई चूल्हा चौका के चक्कर में हमार भौजी हमार कामो छड़ाई दी। अब यही घरे गोबर बहाई, बर्तन मांजी, इनका साया धोती छांटी, यह काम रह गवा हमारी तान। जा भगवान, ई कवन जिंदगी हमका देहे हया। उछिन्नी गाड़ू नहीं के, बहुत काम चोरियन के आवत है। या काम कई लई है तो थक जाई है, जैसे लागत है कि लड़िया ढकेल ली है। जैसा कहा वतना करी है ना। मेहरी गई बा मजा करती बा नैहरे मा, त का हम इनका बनाए के खवाउब? कुछ न करब, इनहीं से सारा काम कराउब, काहे घबराना है? हाँ? भौजाई ना मिलई, अस भौजाई ना मिलई, दुश्मन मिलई सबेरहिन, लेकिन है मसिन भौजाई ना मिलई। भौजाई ना मिलई हो, भौजाई ना मिलई, दुश्मन मिलई सबेरहिन, लेकिन है मसिन भौजाई ना मिलई। बतावा भइया, हमार त जिंदगी एकदम कबाड़ होइ गए। मेहरारू हमार काल चली गए हमका छोड़ के, एकदम हमार सुख चैन सब कुछ चला गवा। चली इनके साड़ी, साया, धोती, ब्लाउज कुल छाँटी, धोई, फैलाई, ओकरे बाद चली बर्तन मांजी। कुछ बाय ना हमरे जिंदगी में, बस खाली यह सब रहि गवा बा। का हम करी, हमार त एकदम जिंदगी बेकार होइ गए। को हो लल्लू भाई, ई का करत हा हो? अरे भइया, कुछु नाय, कपड़ा छाँटत रहेन आपन। आपन कपड़ा छाँटत हा? अरे भाई, हमका त लागत बा जैसे तोहरे भौजी के साड़ी वाड़ी हुए धरी बा। अब इहै कुल तू करबा भाई, भौजाई के साया धोती छाँटबा? अरे नाई भइया, अपने भौजी के धोती साया नाय हम छाँटत हई, उ तो खाली हम आपन छाँटत हई, वै आपन छँटिहैं। अरे भइया, का करे झूठ बोलत हा? तोहरे भौजिन का छाँटे को त का करे तू लइके बैठा है? भले हम बम्बई में रहन भइया, लेकिन सब कुछ तोहरे बारे में हमें पता चल गा बा, हमसे झूठ जिन बोला। का पता चल गए भइया तुहका? अरे इहै कि तोहरे भौजाई के जाती तोहार मेहरारू घर दुआर छोड़ के चली गए, और तोहार भौजाई तोहरे साथे काव काव करत बिया, काव, सब हमें पता बा। को हो राजू, तोहरे शरम ना आवत? भौजाई के साया धोती ब्लाउज तू छाँटे बैठा है। अरे त काव करी भइया, करी तब गति, और ना करी तब गति बिया। अरे कवन गति बा भइया? अब मर्द होई के तू ई सब काम करत है, शोभा दियत है? अरे भइया, तू अबहीं जनते ना, हमार भौजी बहुत खैतड़ी हई। हाँ, एकदम जान लिया झांसी के रानी हुए। उनके आगे हमार चलबई नाई करत है, तब जवन कहत हिन तवन करे के पड़त है। यह जान लिया भइया, जब से हमार मेहरारू गई बाटे, तब से हमहिन से रोज बर्तन मंजवावे हमार भौजी, हमहिन से झाड़ू लगवावे पूरे घरे में, दुआरे हमहिन झाड़ू लगाई, चूल्हा तक हमही पोती थी, ओकरे बाद हमही खाना बनाई, हमहिन गोबरो बहाई, और ओकरे बाद अपने भौजी के सायो धोती छाँटा। हाँ, तो भइया का करी, हम बहुत मजबूर हई, ना छाँटी तो गरियावे लागत हिन। अच्छा, गरियावे लागत हिन, हाँ? तब का भइया, यह तो मजबूरी न बाटे। गरियावे के तो बाते छोड़ दिया, डंडा वंडा उठाए के मारे दौड़ात हिन। अच्छा, मने बड़ी भौजाई हुए तो तू देवर होई के इतना तुहे सताइहैं? अब अच्छा, ई बतावा लल्लू भाई, काहे तोहर मेहररुआ भाग गए घर छोड़ के? अरे भइया, अब का बताई, जैसे हमसे सारा कमावा करावत है हमार भौजी, वैसे हमरे मेहररुआ से करावत रही। हमरे मेहररुआ जितना कमावा करे, सब कमावा में हमार भौजी कमी निकाले। ये सनाई के है, वही सनाई के है। संझक जब हम कामे पर से आई, त लागे कान भरे हमार, तोहर मेहररुआ एस करे बा, तोहर मेहररुआ वस करे बाटे। रोज एकदम हमार दिमाग खराब होइ जात रहा। अच्छा, त मने तोहर भौजी जवन कहि दिए तइन मान लियत रहा, तोहर मेहररुआ ना कुछ कहत रही का? कहत रही भइया, लेकिन ओके हम सुनते ही ना आए रहन। यही से भइया एक दिन गुस्सा लाग रही खूब कस के, आई भौजी हमार कान भर दिही और गुस्सा के मारे गयन खूब धई के पीट दिहन, वही के मारा भाग गए हमार मेहररुआ। अच्छा, मने मेहरारू से नाय पूछी पाया कि गलती बा वकई कि नाय ना, खाली भौजाई कहि दिहिस तो मार पीट के भगाई दिहन। अरे का करी भइया, मौका बहुत तेज हमरे गुस्सा लाग रही, लेकिन अब बहुत पछतात है, पछतावा है ये। अब मेहरारू खदेर दिहा मार के। अब ई सब बहुत अच्छा लागत बा तुहे करे में ना, बर्तन मांजा, कपड़ा छांटा भौजाई के, खाना बनाए खवावा, सेवा करा खूब भौजाई के, ई तो बहुत अच्छा काम करत है। अरे नाही भइया, हमें नीक ऊक नाय लागत ई सब करे में, लेकिन का करी, कहत तो हई कि हम मजबूर हई। हमरे समझ में ना आवत कि केथू ताई तू मजबूर हया, आय? केथू ताई मजबूर हया? अरे मर्द हुआ, का तू कमाए खाए ना सकता कि तोहर भौजी तुहे कमाए खवावती हैं? अरे भइया, मैं का हमका कमाए खवइहैं? तब फिर तू केथू ताई अपने भौजाई से डरात है? अरे अब घर के बड़ी बड़का हुआ, घर दुआर नहीं चलावती हैं तो डराए के पड़त है ना। माने तोहार भौजी तोहरे साथे, तोहरे मेहरारू के साथे चाहे जवन करें, चाहे अन्याय करें, चाहे अत्याचार करें, वैसे मतलब ना है तुहका। बस तुहका वनही वाली करे के बा। वो कुछ भी करें, तू उनके खिलाफ ना जा सकते। अरे भइया, हम जाए चाही थी उनके खिलाफ, लेकिन हमारी हिम्मत ये ना पड़ता है। तो कहियो तो हिम्मत बनाई थी कि आज हम जवाब दियब इनका करारा, लेकिन जब भौजी हमार समनवा आए जात ही, बोले लागत ही, चिल्लाए लागत ही, तो हमार आवाजिए बंद हो जात है। अच्छा, माने तू इतना डरात है अपने भौजाई का? हाँ भइया, बहुत डराई थी। जा राजू, तू मर्द हुआ? अरे तुहे तो मेहरारू के जन्म लिया करा, मेहरारू का इतना डरात है तू। माने तोहरे इतना ना हिम्मत बा कि तू अपने भौजाई के बात के जवाब दे दिया? हिम्मत ये ना कहत भइया। अच्छा ये बतावा, जब तोहर इतनी ना हिम्मत कहत, तो कैसे तू अपने भौजाई कहे माई के अपने मेहरारू के मारे है? अपने मेहरारू के मारे ताई हिम्मत रही तोहरे? अरे भैया, वैसे ही तो इतना तेज गुस्सा लाग रही, इतना हमरे हिम्मत आइ गई रही ना, पाए होइत तो हम उनका मर्डर कइ दिहे होइत। हाँ, इहै बतावा, जब तू गुस्सा में अपने मेहरारू के ऊपर हाथ उठाइ दिहा, अपने मेहरारू के मार दिहा, तो तू गुस्सा में आइ के अपने भौजाई के ना जवाब दे सकते? हम कहित कौन जरूरी बा इतना अत्याचार सहे के केहू के? जितना हिस्सा वनके बा, उतना हिस्सा तोहरा बाटे। तो कथू ताई तू सहत हया? बतावा, मेहरारू घर दुआर छोड़ के चली गए और तोहार नौकर से बदतर हालत होइ गई बाटे, तबो तू एहम जियत हा। अरे हिम्मत करा, हिम्मत, मर्द वाली बात करा। ई मेहरारू वाली जिंदगी जिन जिया। भौजाई तोहार तुहका एकदम नौकर बनैले है भाई, नौकर से ज्यादा खराब हालत तोहार भई बाटे, तबो ना तू कुछ बोल पावत हा। बात तो सही कहत हा भैया, अगर अपने मेहरारू के ऊपर हाथ उठा सकी थी तो का भौजाई के बात के जवाब ना दे सकी थी? बिल्कुल दे सकत है, हिम्मत तू बांधा बस। पहला काम तो तू ई करा भैया, ना तो तू बर्तन मांजा और ना तो अपने भौजाई कपड़ा छांटा, तू अपन कपड़ा छांट के ले जा फैलाइ दिया। सही कहत हा भैया, जब तक हम डराब ना तब तक डराते रहबे। अब हम डराब ना अपने भौजाई का, अपने भौजाई के मुंह तोड़ जवाब देबे। अरे हम देवर होई तो इनका का मतलब हुए कि हमसे ये सारा काम करइहैं, इनका साया धोती छाटक ताई हम बना हई। जानते हैं भैया, हमार मेहरारू जब तक हमरे घरे रही तब तक हम एक ठो गिलास इहर से वहर ना उठाई धरत रहब। हमार मेहरारू खाना बनावे, बर्तन मांजे, हमार कपड़ा लत्ता छांटे, पिरस कई के धई दिए, बढ़िया ठाट से नहात रहन, खात रहन और ड्यूटी करत रहन। लेकिन अपने भौजाई के जाती ना, हम अपने मेहरारू के मार के भगाई दिहन। अब हमार जिंदगी एकदम कबाड़ है के कबाड़। अपना मजे से बना बनावा पाए जाती हैं, खाए लेती हैं, कहूँ इनके घरे जाके बैठती हैं, कहूँ बाजार जाती हैं, मार एकदम मजा मारत हैं और हमका बनाए दिए हैं एकदम नौकर। नाही भैया, जैसन अब हम तुमसे कहत हई ना, वैसन अब कर्या। बिल्कुल तू अपने भौजाई कहा न माने, देखा एकदम सही होई जाई। सही कहत हा भैया, जब तक हम हिम्मत न बांधब ना, तब तक यहीं से हमका परेशान करिहैं। अब हम जान गए कि हमार मेहरारू रही तब कौन हमार हालत रही, अब कौन हमार हालत बा। अब हम इनका अच्छा सबक सिखाउब, काहे घबराती हैं। अच्छा ठीक बा भैया, हम चलत हई, और जतना कहे हई ना तुहका वतना ही किहा, तब देखा ना सुधर जाती। और एक बात और कहत हई सुना, अपने भौजाई के कहे माई के गलती तू करे हया, और तोहरिन जाती तोहर मेहरारू गई बाटे, तो माफी मांग के अपने मेहरारू के लियाई लावा। और ना तोहरे भौजाई से पटरी खाए ना, तो अलगे रहि के रहा राजू, बढ़िया आराम से रहा दोनों परानी, जाए भाड़ में। सही कहत हा भैया, अब ऐसे हम करबे, बहुत इनका अत्याचार झेल लिहन, अब ना, अब इनका बिल्कुल भी अत्याचार हम ना सह। अरे जितना हिस्सा इनके बा, उतना हिस्सा हमारो बा, तब इनका धौस काहे हम सही? बिल्कुल सही कहा। अच्छा ठीक बा भैया, अब तू निपटाया यहीं अपने भौजाई से, अब हम चलत हई। हाँ हाँ भैया जा, और बहुत बहुत धन्यवाद तोहार इतना बढ़िया सलाह दिए ताईं। चलत हई अपन छांट के फैलाई देबे, ये अपन साया ब्लाउज अइहैं छटिहैं अब। हैं, हमका जमादार समझ ले हैं, नौकर समझ ले हैं, इनका साया धोती ब्लाउज छांटी, इनका देवर होई हम। बिना कदर का कई दे हैं हमका, हो देखा। नहीं मन लागई टहलिया मा, टहलिया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। यहर वहर बैठ के बतलैया मा, बतलैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। अरे बड़ा मजा आवई घुमैया मा। बहिनी दीदी से चुगली करैया मा, करैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। अरे मोरी मैया हो, ई उछिन्नी गाड़ा हमार सड़िया धोतिया ब्लाउजवा एक्को छांटिस नाई का? हो देखा, आपन पैंट, लोअर, बुशर्ट, बंडी कुल छांट के फैलाए है उछिन्नी गाड़ू, और हमार धोती यही चौकी पे परी बा। मने एतना ही अपने मन का होई गए हैं, हमार कपड़ा नाई छांटिन, आपन कपड़ा छांट के फैलाए लीन, हमार यही चौकी परा बा। अरे राम हो राम, और तो और बर्तनवा ना माजे बा उछिन्नी गाड़ा। आज तो इनका सामत बाटे, आज इनका नौकरानी बनाई दिहन तो कहन वही लागे। कहाँ गई उछिन्नी गाड़ू, जवन काम कहे रहन वह नाय करी। देखी तो कहाँ यहाँ अब्बा इनका हमने भलमानसी बिगाड़ दिहन तो कहन वही लागे। अरे बनवारी भैया, यस मेहरारू तो भैया हम अपने पूरे गौवा में नाय देखे रहन केहू के, जेतनी खुर्राट मेहरारू बाय उ। अरे बनवारी भैया, तुमसे काव बताई, ललुआ का जवन हाल कई देह बा ओकर भौजैया ना, कि बेचारा नौकरों से ज्यादा बदतर होई गए बा ओकर जिंदगी। अरे भले भैया, बहुत अच्छा कर दिया, बहुत अच्छा। उनका सहूर वैसे बा, वही लायक वही हैया यहाँ है, भले उनका उ गति हुअती बाटे। हाँ भैया, उ ससुर वैसे हइये बाटे, ओकरे जाति ओकर ओतनी गति हुअती बा, ना उनका हिम्मत ही रही कि भौजाई होई के देवर का इतना अत्याचार करने देवर के ऊपर। अरे भैया, बड़ी खराब हाल बे बेचारे के। तोहरे सब तो भाई पटीदार हुआ, काहे ना बोलते कुछ? के हमरे सब? अरे भैया, हमरे सबके बोले तो ओकरे आग लाग जात है। अरे भैया, हमरे सबका तो नीको बतियावा का बेकार लागत है। अब्बा कुछ कहि दी भैया, तब लाठी लइके झगड़ा करे आई जाए तुरंत। अरे भैया, वनहन का हम कुछ न कहे जब कही हो, चाहे वनहन वही घर में उखाड़ पारे। बतावा भौजी, यतनी खुर्राहट मेहरारू बा, यतनी खुर्राहट मेहरारू तो भैया हम अपने गाँव केहू के घरे नाई देखे है। गउँवा में नाई भैया, बरहा पुरउआ जिला जवार में न होइहैं ऐसे मेहरारू, जैसे मेहरारू बा। बतावा भैया, यतनी बढ़िया देवरान पाए रही, यतनी सीधी साधी बेचारी, जान लिया एकदम गऊ रही गऊ। इनकी खुर्राहटऊ छहर बदऊ खान नाई रही उ, एकदम सीधी साधी सुशील लड़की रही। वका ये भतार काटा मरुआए पिटुआए के भगाए दिही, चली गई बेचारी नैहरे। अब ना छिन्नी गड़ऊ, इनके ना समझ में आवा कि हमार भौजाई कवन मेरी बा, तो का करे अपने मेहरारू को मारे पीटी। वो अपने भौजाई कहे माई के ओका बेचारी धई के कूट दिहिन, भाग गए अम्मा जालिए। हाँ भौजी, अरे अबहीं हम देख के आयन है, बर्तन मांजे बैठा रहे, कपड़ा लइके छांटत रहे, अपने भौजाई का साया धोती ब्लाउज छांटे बैठा रहे। अरे बप्पा रे बप्पा। अरे भैया, वे कुल करिहैं कुल, देखबा ना, एक पता ना का का कराए लेवन से। बतावा भैया, मेहरारू तो गुस्सा मार के पीट दिहिन, और भौजाई इतना सब कुछ करावत, भौजाई कुछ ना कह पावत है, का इनका गलती ना आई ना? अरे भैया, सरासर यही उछिन्नी गाड़े गलती बाटे। हाँ, ये अपन जिंदगी खुदे बर्बाद कइ लिहिन, जाने। सही कहत हऊ भौजी, बर्बाद कइ लिहिन अपन जिंदगी। अरे अच्छी खासी मेहरारू रही, अच्छे से अपन रखते, ई पता ना का भौजाई के चक्कर में पड़ आए हैं। अरे भैया, उ करियठी घुघुट्टाही जौन कहत है, उहे वतना में करत है, एकदम ओकरे चक्कर में बर्बाद है। आई हुए भैया, हमरे सबसे कौन मतलब बा? जब वो खुदे अपन जिंदगी बर्बाद करत है, तो कहाँ ले हमरे सब पाछे परी? एक मारा भैया अपने मेहरारू के मारे पीटे रहे और बियाह हमहिन करवाए रहे उनके मेहरारू का, तो हमहू बढ़िया उनके घरे वाले बुलाए के सुरक्षित ओका पहुँचवाए दिहन नैहरे। अब हमरो जिम्मेदारी खत्म। और का, बढ़िया तो बा, जब केहू बहन बिटिया के सोझे ना राखी पइहैं इज्जत से, मरिहैं पीटिहैं, कौनो कदर ना करिहैं, तो भले चली गए। सारी गलती लल्लुए के बा भौजी, माना चाहे ना माना तू। अगर ये इतना थोड़ा भौजाई के कहम रहे के चाहिए, इतना थोड़ा डरा के चाहिए भौजाई का। अरे जितना हिस्सा वनकर बा, उतना हिस्सा वनहू के बा, तो काहे डरात है? अरे भैया, हमरे तोहरे कहे से मनिहैं ना वै, खाली अपने भौजाइन वाली कहिहैं। का बताई भौजी, हमहू अब की साल भर के बाद बम्बई से आयन घरे, हम कहन चली गाँव सबसे मिल आई, देखेन तो इनका हालत देख के तो हमरे बड़ी तरस आवत बे। लेकिन चला, जवन हमें समझावे के रहा, समझाई दे है, बाकी वनकै मर्जी, अब जैसे करिहैं वैसे भरिहैं। सही कहत हा भैया, जे जैसे करे वैसे पौबे करे। देखे हो झिनकू के बप्पा, कहत नाई रहन है कि देखा कौन कौन करम इनके करत है। बतावा ले, आपन साया धोती ब्लाउज छटवावत बाटे, बर्तन मंजवावत बा, गोबर बहवावत बा। जे, अरे मर्द हुए कि मेहरारू से ज्यादा बदतर होई गए। बात सही कहत हऊ मलकिन, हमरे तो सारे के ऊपर इतना गुस्सा लागत है कि काव बताई। का जानी काहे के इतना डरात है वका। कौनो जरूरी बाटे उनका भौजाई धोती साया ब्लाउज छांटे का, बर्तन मांजे का? अरे साया धोती ना, अबहीं देखा है काव काव करत है। यहू ना आया है, कहाँ गए है या काटू? आपन कपड़ा छांट के फैला दिन और हमार बहाई दिन वही चौकी पे। कहाँ गया है ये कटाऊ? बतावा हो भैया, जब से हमार मेहरारू चली गए, तब से नौकरों से ज्यादा खराब हमार जिंदगी होई गए। बनावत हई, मांजत हई, चूल्हा पोतत हई, कपड़ा छांटत हई, गोबर बहावत हई, घास छोल के लावत हई, ओकरे बादो भैया बस गारी सुनत हई। हमार दोस्तवा सही कह के गा, आखिर हमार आधा हिस्सा बाटे ये घर में, तो काहे के हम इतना डराई थे अपने भौजाई का? छांटे ना आए हैं इनके कपड़ा। आवे आज अगर हमका कुछ कहीं करे के ना, न बर्तन नहीं मांजी है। अगर कुछ बोली ना तो आज हम इनका करारा जवाब दिए। अच्छा, त महाराजा हियाँ राज सिंहासन पे आए के बैठाए हैं। कहो ई बतावा, आपन कपड़वा छांट के फैलाए दिहा, और हमार धोतिया साया ब्लाउजवा के छांटे? तू छांटबू और के छांटे? अच्छा, हम छांटा? दिमाग उमाग तहार सही बा कि ना है? कहे रहन हमार साया धोती ब्लाउज खूब नीक के रगड़ रगड़ फिर बुरुस मारी मारी टिकिया रगड़ रगड़ छांट दिया, और तू हमार वहीं बहाए के चला आया। ए भौजी, जबान संभार के बोलियो, ठीक बा? हम तोहार साया धोती ब्लाउज छांटे ताई ना बना हई। जाके आपन छांट धोइ लिया, पहिरा। अरे मोरी मैया रे मैया, ई हाथ भर का जबान तोहार कहाँ से चलैला? हमें लागत बा, ई टोला पड़ोसिन जवन भतार काटी नहीं है, ये नहीं कौनो सिखाया हुई है तोहका। ई मोटकी जवन बा मोटकी, यह मोटकी सिखाया बाटे हमरे देवर का। यह उल्टा सीधा पट्टी पढ़ाया बा। ए भौजी, दूसरे का करे गरियावती है? जवन कहे खोए हमका कहा, तब बताई तोहार। अच्छा, मने इतना तोहरे दीदम डरी ना आई ना, तू हमका चैलेंज करबा? चैलेंज ना हम करत हई, लेकिन हम साफ साफ कह दियत हई, ना आज के बाद हम बर्तन मांजब, ना खाना बनाउब और ना तोहार धोती छांटब। जाके आपन छांट लिया और पहिरा। कौनो हम नौकर नाई है यही घर के कि हम चलब चूल्हा चौका करब। दिन भर घूमत हुई हर बाहर, बाजार जा, टिकिया चाट समोसा खाए, रोज रोज जरूरी बा बाजार जाए का? हम बर्तन मांजी, खाना बनाई, कपड़ा छांटी, गोबर बहाई, और तू चला घरे घरे घर दुआरिया दिया, बाजार घूमा, यह कौनो मेहरारू के धरम है? उछिन्नी गाड़ू हमका चला है सिखावे, अब तू हमका बतउबा हमका का करे के चाही, का नहीं करे के चाही, हैं? हम चाहे बाजार घूमी, चाहे शहर घूमी, चाहे इंडिया घूमी, तुमसे कौन मतलब बाटे? तुका जतना कही वतना करा बस। कल्लेम जाए के हमार धोतिया छांट के फैला दिया, नहीं तो हर करनी बनाई दिया, बेका जान लिहा। अरे जा जा भौजी, करनी बनाई वो नहीं भैया के, हाँ, अब हमरे ऊपर तोहार शासन ना चली। का कहे उछिन्नी गाड़ू, शासन ना चले? शासन तो यस चले ना कि जस चाही ना। रुका रहा, रुका रहा, हम चलाई थी शासन। कहाँ गवा डंडावा? अगर काम ना करबा तो मुंगरा गिरे तोहरे देही पे मुंगरा। अब बतावा, करबा काम कि ना करबा? ना करब, ना करब। ना करबा उछिन्नी गाड़ू, त लिया, लिया खा मुंगरा। अरे मोरी माई हो, बचावा, अरे बचावा भैया केहू। कहाँ भाग है उछिन्नी गाड़ू, कहाँ भाग के जाबा? आज ना तुहे यही मुंगरे मुंगरा दूर मुँह से दिहन त कहाँ वही लागे। कपड़ा ना छटबा हमार, साया ना छटबा, धोती ना छटबा, कैसे ना छटबा? ना छाटब, ना छाटब। वो देखा, इतनी बड़ी इनका हिम्मत, हमार कपड़ा छाटे से इनकार कर दी। कहाँ ले तू जाबा भाग के? देखित कहल जाता, जहाँ जहाँ जाबा हुआँ ले आउबे। अरे मोरी माई हो, गोहार लगा। अरे बचा लिया भैया केहू, हमार भौजी मार डावत हईन। अरे राम हो। हाँ, बुला लिया, बुला लिया, देखित कौन दहिजरा पूत आवत है तुम्हें बचावे, बुला लिया। अरे भैया गोहार लगा हो, बचा लिया जा। अरे राम हो, चुरैलिया पाछे पड़ गई बा। लल्लनवा चिल्लात बा का जैसे? हाँ, ठोकत ही होए घर में, भले चिल्लाए भले। अरे भैया बचाई लिया हो, अरे गोहार लगा हो, अरे भौजी बचाई लिया हो। ओ ही रे मोरी मैया, मारे डौरी बा का भैया तुमका? हाँ भौजी, अरे भौजी बहुत मोट के मुंगरा ले हैं भौजी हमार, हमका मार डराई हैं। अरे भौजी बचाई लिया हो, अरे बड़की भौजी बचाई लिया। अरे हे झुलकू बेटवा, अपने पीछे लुकवा ले अपने चाचा का, लुकवा ले तो। अब यहाँ भतार काटा उनका हम बताई थी, तो पहले लुकवा इनका तो बताई। लुकान रहा चाचा, लुकान रहा हमारे पाछे। कहाँ गया उछिन्नी गाड़ू, कहाँ गया? आवा, आवा यार, तोहन ना हड्डी गुड्डी तोड़ के बैठाई दे, हम तो कहे वही ला। करे दखिनाही, तोरे कुछ लाज शरम बाय कि नाय बा, हैं? मने देवर के ऊपर के हाथ उठावत है, बड़की तू भौजाई वाली भाई है, बड़ी तोहरे मलिकाई आवती बाटे। ए जीजी, तू तो बोली ना हमसे, बता दिया था, कुल तोहरे कीन करतब हुए, तोहरी जाति हमारे घर में झगड़ा हुआ थी बा, तोहरी जाति हमार देवर आज हमारे सामने बात करत बा, हमारे बात के जवाब लड़ावत बा, नाई ऐसे मुड़ी खड़ियाए लटकाए खड़ा रहत रहे, हमारे बात के जवाब नाई दियत रहे। हमारे देवरनियो तू ही चढ़ाई हूँ, बढ़ाई हूँ, भड़काई हूँ, तो भाग गए हैं, वैसे हमारे देवरवा भड़काए हैं, तब जवन हमसे जबान लड़ावत बा। अरे घुघुट्टा हो, हम का करे तोहरे देवरवा के तोहरे देवरनिया चढ़ाई बढ़ाई? अरे जब केहू सथवा अत्याचार करबू, त का केहू गदहरा नाई ना कि ना जान पाए? हाँ, आजकल इतना अत्याचार केहू नाई सहत, तू जितना अत्याचार तू करती है। कौन अत्याचार करत है मोटका, कौन अत्याचार करत है? बतावा, देवरे से बर्तन मंजवावती हैं, अपन साया धोती छटावती हैं, खाना बनवावती हैं, अपना बैठ बैठ मजे से खाए, चले बाजारी घूमे और देवर गोबर बहावे, घर का सारा काम करे। तब न कहती है कि हम बड़ी प्रधानी है, का कराई थी? तो अपने घर का ही काम कराता है, दूसरे घर का टहल ना कराई जाता है, अपने घर का टहल करम कवन शरम? अच्छा, मने मनसेधू है के चला बर्तन माजे, खाना बनावे, और तू मजे से चला गांव भर में टहरा, तू ना कह सकती हो? देखा बड़काऊ, तू से हम कुछ कहती ना है, तू बोला जिन बीचे में। ए घुघुटा हो, कल्ला में मुंगरा उंगरा लइके निकल ली हमरे दुआरे से, ना यही मुंगरा मुंगरा ना अब्बे तुम्हें बनाई दिए हम। तू का मारबू मटका हमका? अगर हमरा गुस्सा लगे ना तो तू ही कब्बे धोई देब। ऐसा सारा कांड तू ही किहे है, सगरा गुस्सा तोहरे ऊपर हमरे चढ़ी बाटे। अब अब्बे अगर गुस्सा हमार पारा गरम होई गया ना तो फिर जवने ना तवने होई जा, तो फिर कई डराव जवने ना तवने। हमहू तो तू अब भूत आज उतार दी। उठाए के पटक दिया बक्के दाई ना, तो उठी ना पाउबो, एका जान लिहो। हैं, कि तो हमसे लागी जिन, निकल लिहो पतली गली। पटका पटका ना किहू मटका, तू से कमजोरी ना है। हैं, खाली दही है हमार पातर बा, लेकिन तू से ताकतवर है। झोंटा पकड़ के बहाव जा गड़ाई हम परबो। हे, तय का हमार झोंटा पकड़ के बहावबी? तय का ना ऐसे गन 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 नचाव जाए के बजरिया परबी, एका का जाने है। अरे मोरी माई रे, लागत बा हमका भागे के परे, नहीं कहूँ फुरे मटकी धई के हुमुक दी, तब तो हमारा को हड्डी न बचे। जात है मोटका, जात है। जैसे चढ़ा बढ़ा के हमरे देवरनिया के भगाई दियो, अब हमरे देवरवा के राख लिया। यही राखे रहो अपने घरे, हमरे घरे कह दी वही है ना। का करे अपने घरे राखे रहबे? काहे ना जइहे तोरे घरे? हैं? का तोरे ना आए ना? वनहु का आधा हिस्सा बा। क्या सा हिस्सा? अब्बे लइहे हिस्सा दिए बनका। कैसे ना दियाबू? तोरे छतिया चढ़ के ले लइहे आधा हिस्सा। आए है बड़ी रोके वाली। केहू के माई के लाल पैदा ना भवा रोके वाला हिस्सा ले आई। हाँ, हाँ, मटका देवाई हिस्सा। तू ही तो चढ़ाए बढ़ाए है। तबे बहबा पानी भवाए। हाँ, हाँ, जा, चढ़ाए है। का कैली अभी? का ना कैली अबे? आई जाए वे घरे ना, तब इनका बताई थी ना भद्दरा उतार ली है तो कही है। जात तो हई, लेकिन जवन तू किहे हई मोटकौना, एकर बदला जरूर लिया। अरे जा जा सुटुक्का हो, बड़ी आए हो बदला लिए वाली, तुहैं ऐसा बहुत जनिक देखे हई। कल्ले में चली जाई, एतना भलमनसी बा ना, अब्बे जवन हड्डी गुड्डी तोहार बा ना, यही तूर के मुरब्बा बनाई दिया बे तोहार, हाँ। कहो देवर जी, बतावा, का करे एका डाइनी के एतना तू डेरात है, हैं? बतावा, मने एकरे कहे माई के तू अपने एतनी नीक मेहरारू, ओका मार पीट के दुरुस्त कइ दिहा, डेर के मारा उ भाग के नैहरे में बैठी बाटे। हाँ माई, चाचा रोज बर्तन मांजत थे, हम देखी थी, और चाची के धोतिया छांटा थे रोज जाए। जा देवर जी, सबसे छोट मोट रहा है, इहे कुल तू करबा? अरे एतना बढ़िया काम पाए रहा, जाए के अपन दुइ पैसा कमा, अपन ड्यूटी करा, इनके गर्जी कहे बनउबे खाबे करिहे, मजबे धोबे करिहे, छटबे करिहे अपन धोती। हे भौजी, हम का करी, हम बहुत परेशान हई। हमार मेहरारू जब से गई बाटे, तब से हमार भौजी हमार सदगत कई देहे हैं। हे भौजी, तोहरे गोड़े गिरत हई, कौनो न कौनो काम कई के हमार मेहरारुआ बलवाई दिया। हमार मेहरारुआ आई जाए तो हम कमाब, हम अच्छे से रहे लागब। ठीक बाटे, मेहरारू तोहरे हम लियाई दियत हई, लेकिन एक्का शर्त बा कि तोहर मेहरारू आई जाए तो अपने मेहरारू के लइके अलगे रहा, एकरे डैनी के साथे रहा जिन। ठीक बा भौजी, तू लियाई लावा कौनो खान, हम अपने मेहरारू के लइके अलगे रहबे, भौजी के साथे अपने रहबे न करब। रह जा, हम लगावत हई तोहरे ससुरारी फोन। हेलो, हाँ बहिनी, के बोलत हई? अरे अम्मा, हम झगरूपुर से बोलत हई, चीन्हिउ कि नाय? हाँ बहिनी, चीन्हन। और बताओ बच्ची, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ अम्मा, हाल चाल सब बढ़िया बाटे हियाँ के। अब बहिनी, हमरे बारी का हाल बा दामाद जी के? अरे अम्मा, तोहार दामाद जी आए हैं हमरे घरा, आ चिरौरी करत हैं, रोवत हैं, गिड़गिड़ात हैं यहीं बैठ के, कहत हैं, "भौजी, हमरे मेहरारुआ के लिवाई जावा कौनो खान, अब हम अपने मेहरारू के लइके अलगे रहब, अपने भौजी के साथे रहब ना।" अपन मारी चिरौरी करत हैं, अपने गलती के माफी मांगत हैं, तो उहे हम फोनवा लगाएन तोहरे लगा। हाँ, माफी मांगत हैं अब, जब मारी अपने भौजैया कहे माई के, तब ना जनान है। अरे अम्मा, कहत हैं गुस्सा लागी रही है, वही का मारा मार दिहन है। जैसे फिर गुस्सा लाग जाए, फिर मार के हमरे बिटिया का हाथ गोड़ तोड़ दई है। अरे नहीं सासू जी, अब एक दाई जौन गलती होई गई, होई गई, अब दोबारा ई गलती ना होई। माफी मांगत हैं अम्मा, कहत हैं गलती ना होई। और जानी अम्मा, सब कुछ इनके भौजैया के जाती तो होत रहा है, जब अपने भौजैया के सथवा रहबे न करिए, तब कौनो दिक्कत होबे न करे। अम्मा, हमरे कहे एक दाई तू पठावा अपने बिटिया का, कौनो दिक्कत परेशानी होए तो ओके जिम्मेदार हम हई। ठीक बा बिटिया, जब एतने तू कहती है ना, तो तोहरे कहे एक दाई पठाई दियत हई, लेकिन अब की कौनो दिक्कत भई, हमरे बिटिया के मारिस, गरियाइस, ना कौनो कष्ट दिहिन दूनो जने, तो हम इनके सबके नाव रिपोर्ट करबे, रिपोर्ट पुलिस थाना को बाकी न लगाओ। नहीं अम्मा, अब ऐसा कुछ ना होए, और बिहान हम इनका लइके आवत हई, अपन विदाई कराई दिया, अपन दूनो जने रहे प्रेम से। ठीक बा बहिनी, फिर आवा। रोवा जिन, जा गाड़ी वाड़ी बुक कइ लिया, बिहान चले के बाटे आने दुल्हनिया। हाँ?